चला चलबू, जल्दी जल्दी चला, पता नाहीं का करती है, समझ में नाहीं आवत है का तोरे? आवत है ना, एक मिनट रुको, लिपस्टिक ये ढंग से लगा लेई। बस उहै लिपस्टिक लगावा, पता नाहीं का करती है। चल। का रे, एक बात बता, तै लिपस्टिक लगा करबे का? नैहरे जाई ऐसे उजड़े चमन बन के, कहीं का ना ससुरे साथ है, तबो बिटिया हमार तैयार नाहीं ने, कहीं घर वाले देते लेते का? अपने भैया के देखबे का तै? फिर वो बात बोला जिन कर, बात का बहुत बुरा हो जाए। अच्छा मान ले, अबहीं मान ला हम चलत ही। तोहरे बड़की दीदी के मान ला तनी लनियाई देबै। मान ला हम लनियाई देब, का तो अपने भैया को लनियाई देबू? तही चप्पलवा देखत है, इहे चप्पलवा उतारो, ले धड़ाधड़, ले भड़ाभड़ मारे शुरू करो, तू हमरे साथ ये करे चलता है। सहूर एक पैसा तो ना सहूर वाली बात नहीं, तू हमरे बहिनी के छेड़बा, तोरे शर्म नहीं आवता है? तोरे बहिनी के छेड़ब? हमार भाई तोरे बहिन के छेड़े तब? अरे हम अपने सड़ुआइनी के छेड़ब तो हमार सड़ुआइन तोहार बहिन, तो हमार बहिन तोहार सड़ुआइन लागे। तो लागे तो लागे भाई। अगर हमरे बहिनी कोरी ताका तो हमका लेके न जाबे। यार हम तोहरे पद करिए उबे नहीं करब, हमार पद पहुंचत हम भाई अपने चाहे जो करी। हमरे बहिन के कुछ नहीं कहे बाटे। हाँ? हाँ। आ तोहरे सामने चुम्मा ले लेता तोहरे बहिनी के। फिर जान लिए, तोहार ये ओठवा काट के तुही खियाई देबे। नहीं कर ले तो। नहीं तुही कहते तोहार ओठवा काट के तुही खियाई देबे। ए, हमका हमार ओठवा खियाई दे। हमसे ज्यादा अड़चिया जिन। चल। अड़चिया नहीं, हम जल्दी करा। का रे ना? पता नहीं का करती है, सब लगा। का करता है? का हमरे बहन के बोलत है? तब बोल देत का, वो कट गिन का ठीक है, हम अपने भाई के तोर बहन के पटावे। का? का कहूँ, हमसे जिन करा। अरे सब समझो ना फिर, हैं? अपने के? करी। का? बाबू ना पूछे का ना हम नैहरे जात है। हे, छे यार। हाँ? हे। देखा सारे क्या कहते? मार दे सास आओ जब, अरे पागल है रे। का भवा? पगला यहाँ का देखात ना, तैयार है ना कि उनके ऊपर भूसा फेंक दिए, एक कंटा पे मारो, कने तोहार झर जाए। जान के ना फेंके। भाई, एक लात मारब सही होते, पागल है ना तो। ससुरा के बे। वाह, वाह, वाह। मेहरारू साथे में बहुत बरकरार होइ गया है ना, चढ़त हमरे ऊपर मार, इतना बोलत है। ई बताओ, कहाँ जात है बैगियो ये लइके? ससुरारी जात है, और कहाँ जात है? ससुरारी ना, घंटा जाता है, हम ये बनक पेलाई का बाबू के? अटक के मारत है हमका। मतलब, अबे ले उ बनाई पेलावत रहे, त का उ अटक मरत रही? भौजी या मेहरारू के ये काजे काम होत, का करबा तू? नैहरे ना जाई, अपन भाई भौजाई ना जोगाई। दिन, मतलब, पूरी जिंदगी तोहे से व्यतीत कई देई, हाँ? मतलब, ओकरे की आज, मतलब, काज भोज परात ना जाए तू? का काज भोज परा बा? का काज भोज परा? हम कुछ ना जानित, ना जाए दे। हम जाए ना दे, तू जा। सुना, पहले बाबा, तू हमार मालिक है, हाँ? केकर? तू हमें बियाह के लिए आई है, वो लिए आई है ना? ओ लेके जातन तोहार का चिड़चिड़ी लागत है? ओ लिया हो जाए गड़िया मारावे, ऊपर परे हमसे ना मतलब बा, ठीक बा ना? हाँ, भाई सारा ऐसे। हाँ। बाबू आज यहाँ तो हम हाँ। दोनों तोहरे ही हैं कि हमार हैं? भाई, हमारे यहाँ तो ना बोला कर, सुन बे। काहे ना बोली हो, काहे ना बोली? तोहार भाई इतनी बड़ी बात बोल दे, तू हमका कहता काहे ना बोली? पहले सुन बे, बाबू आज है ना, साहब, तो बीसन जूता मराव, जान ले। बाबू? हाँ। हमका? हाँ। हाथ न लगाई, हाथ। हाँ। हमरे दिल में बस गई, ठीक बा? तू सोने के बना है, हीरा है, जौन तोका हाथ लगा दे तो मर जाइए। गोड़ मीजिस रतिया की, ठीक बा? पानी ले जाए देई था। केतना एक बात बताई। केतना मीजत ना देखात हमें। बढ़ बढ़ के तू जिन बोला कर, ये जाना छोटा, बस छोटे के नहीं रहा कर, बड़ा बने कोशिश ना करा कर। अच्छा? हाँ। बड़वा रहा, दुई कमरा बनवाई ले, हमहू बनवावा, बनवाबा हमका? अबे जब कहूँ जाए तब तो। कुल तू बनवाए, हाँ ना, देखा जीव जिन जा। हाँ। जात है नैहरे, शांति से नैहरे जाए देवा। नहीं, अपना है तो हाँ, दुई कमरा बनाई के। नहीं, हम कहूँ ना जाए देब हम, बैग रख दे बस, बाबू से बिना पूछे ना जाए देब हम। कहूँ अगर जाए ला करी ना, तब गांड न मरावा कर, गुस्सा में जिन लगाओ, ठीक है कि नहीं? यार, बहुत बेकार काम करत है। देवी, हम तोसी बात ना करत ही, तू जिन बोला, तू शांत रहा, तू झाड़ में जा, सुन पहले। हाँ। अगर हम कहूँ जात ही, तो रोका टोका ना करा, ठीक है ना? काहे ना रोका टोका करी? बहुत पूछे है। अब तो ज्यादा ना बोलबे। बैग उतार दे भैया, ठीक है भाई। हट, ससुराल जाते ना हम। भौजी समझाई दे भाई, भाई होने पेटा भाव। नहीं, भौजी लिए चले, चलो। ससुराल में जाता है, ठीक है? हम जाई ना देब। कहाँ या देबे? ना जाई देब, ना जाई देब तो ना जाई देब। कहाँ जा देबे? ना जाई देब हम, ना जाई देब। काहे कि ना जाई देबे? काहे बाबू से पूछे यहाँ तू? हाँ बे, पूछे है, पूछे है ना तई? बाबू से का पूछी? बाबू का ना से मार, दिमाग जिन खराब कर, बाबू से ना पूछे बाटे, हम जाबे अपने नहीं, कौन हम भागत परात है? जात ही नहीं रे ने। एक नहीं पूछत है। चल बा, बाबू से कुल पूछ के काम करबत, का करबत, बियाह करे, चल। सुना पहिले, एक हफ्ता तू लोग हमका घास छिलवावत है, एक हफ्ता से हम पगला नहीं जान। घास छिले लाए बड़ किए जाना। अच्छा, तो उसको बाबू से पूछ ले है ना तो का? हम कही तो कुल का बाबू से पूछ के करबा। अरे कुल ना करबा, मान लो कहूँ आना, कहूँ जाना, बाबुओ कुछ है कि ना रे? तेल ले, हम ना जा बाबू से पूछे, हम जाते नहीं रे, कब नान के रहा तो बेटा भरे के बाबू से पूछत रहा, बाबू हियाँ हग लेई, बाबू हियाँ मूत लेई। सुना, तू तो इनकर बड़का भाई नान के रहा, बेटा भरे करे आया, तू इनका बड़का भाई बा। अरे कुदंका, तू जिन कूदा, तू जिन कूदा, बस जान ला। चलो। ई तोहार कुदक्का हम जाए न दे, बाबू जा बे। बाबू हो। दिमाग खराब कर हमार। बाबू हो। बाबू का कहीं बे, हमको जाए दे। बाबू, हम बिना बाबू का ना जाए दे। ससुराल जा दे बे। बाबू कहाँ है? चलो राजू, लेट होता है तू। देख, छोड़ रे सारे। हम ना जाब। हम जाए न दे। हम जाए न दे। हम ना जाए दे भैया। हम ना जाए दे। अरे माई, पूरा दूध ये पिए है ना, मैं लागत है। हम ना जाए दे। अपने माई दूध पिए नहीं का, समझत है? जाते सारे, छोड़। ए, हमसे ताई तू वाली बात जिन किया। अरे तू करबो का हमार, तू करबो का तुम्हारे का बताओ, तू करी का लेबू? चल, चल, ना जाए दे भैया, ना जाए दे। हम मर जाब लेकिन ना जाए दे भैया। काहे ना जाए देब रे? हम मर जाब लेकिन ना जाए देब तोका। ना जाए। हम ना, हम अपने छोड़ दे रे करीबा, छोड़। का बोले रे? का बोले रे कुदंगी? का बोले? करीबा तो सही है, ठीक बा? तो ये फेशियल ना करावत है रोज रोज। ठीक भाई ना? गेहूं करीबा बोल दे, ओकरो मरचा लग जाए। गेहूं धान बेच के फेशियल करावत है। हम जानी तो चोरी। अरे अच्छा, धान बान ना करे बैठे। हम जानी नहीं। अपने हिस्सा के बेची था, अपने हिस्सा के। कल मांगे 500 रुपया, नाहीं दे पाए एक्को जने। का करबा सारे, वहाँ गेंदा खेले जाबा का? चड्ढा बनियानी पहन, चड्ढा बनियानी पहन काम चलावत है। तो माछ का लड़ावत बे फिर? कुर्ता पैजामा पहिना। ए, अगर हमें लेट भा नैहरे पहुँचे, फिर जान लियो तोहर का हाल कर। सुन, पहले लेट ना होए, तै चुपचाप चला चलना, ओका सारे बोले पागल है, ओकर दिमाग ना हम ना जाब। हम ना जाब। चल, हम ना जाए देब। भैया, हम ना जाए देब। भैया, हम तोका ना बाबू को बुलाउब। जब तक बाबू नहीं, तब तक ना जाए देब हम। चल रे पहले। हम ना जाए देब। हम ना जाए देब। हम ना जाए देब। हम ना जाए देब। बाबू हो। बाबू का घरी रे, सारे पागल। ए बाबू। बाबू! पागल है का रे? ए बाबू! हाँ रे। बाबू! हाँ। बाबू, ये सब बिना बताए जाता है। कहाँ? ये पता नहीं कहाँ जाता है। कहाँ जाता है रे? अरे बाबा, चप्पल नहीं बताया ना, नहीं। चप्पल निकाल। ओ जबान, इतने बोल तेरी माँ का। चुप रहा पहले, पहले बात सुन, पहले बोला। बता दे भाई। चुप रहा, अरे चुप। पहले तुम बाबा सुनो, मेरे भाई कैसे बोल दिए ने? हाँ, हम चुप रहा, हम समझा दे ना। काहे बिना गरमाता बतावा? करे ई चप्पले से मारे, करी चप्पले से। नहीं, नहीं। अरे देखा। नहीं, नहीं, खटिया उठिया गिर जाए बाबू। सुना पहले, बेटवा का। पहले सुन ला। हाँ। वो काहे कहा था? चुप रहा। वो काहे पर कहा, ये पता है? हाँ। इतना दिन बाद जात गया नैहरे। का करे? हम जाते बोला ससुरारी। का करे? सारे के बारात जाए। केकरे सारे के बारात जाए? हमारे सारे के। ए, ए, गोर्राव जी ने मेरे बाबू ठीक बन नहीं। अरे भाई के अरे तोरे भाई के सारे के जब बियाह पर रहा, हमका ससुर बोलाए होत। एक बात बतावा, घरे नेवता आए रहा ना? केकरे घरे? अपने घरे, और केकरे घरे? काहे ना गया अभी तू? हम जब तो ना नेवता का घंटा आए रहा, कुछ ना जाए रहा, दिमाग बतावत है। हमरे भाई का है तिलक, फिर ओकर बाद बाटे बियाह। जात ही अपने भतारे के लिए के बीच में रोड़ा जिन बना। चलो। भतार तोर कहाँ से बन के आए बे का रे? अब ये कर हमार बाबू, बेटवा है ना, मरबा का बिना हमसे पूछे कहाँ जाए हो? मार दा पतोहू के। का सुसुक्का बहावत या? हाथ काहे ठेले है? कहाँ जाबो? मार घटवा बाबू, गोड़वा जाए भूसा खा के बकर जाबू। जाए न देब। घरे टोके आवे के ना बा। अरे ना हो, इस घर में आग जरूर तो ना, नहीं जाना कि नहीं? करे अपने भैया के रहबे का? हम अपने भतारे के लेके अपने भैया के लिए रहबे। हाँ। देख ला, देख ला, देख ला। कुछ न करब, कुछ न करब, रुक जा, कुछ न करब। मोबाइल रख जा। जा, हमरे बाप पैसा का मोबाइल, जा, जौन उखाड़े उखाड़ ले। जा, जौन उखाड़े उखाड़ ले, जा। अपने भतारे के लेके सोवा, जा, जा। मोबाइल ये देख ले, ले ले, तू ले, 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 का करे जाबे? लेकर बियाह पर ए बाबू, हमरे घरे। तोका मालूम ही नहीं बा। हाँ। ई वाला जौन धनवा रहा कि तू ना कुटाया है, हाँ। पूरा धनवा, चावलवा बन के बाद गइन 10 किलो चावल बेच फेशियल करावत रही, तोका का मालूम? तोका कुछ मालूम बा? इतना बढ़ गई यहाँ टाई। भतार ना है, भोआ पे मतलब के ना बोल, हमरे मेहरारू को बताए थे, हमार फोन छिनवाए जा अपने के सामने। तब का भा? तब का भा, हमार फोन दे, फोन ना का ना जा, का तो ना जा, का भाई आओ का? कुछ ना दे। हमार मोबाइल दे, बाबा। ना दे, कुछ ना दे। तोका मार के ना हम उज्जर बना देबे, माँ मोबाइल दे दिए। सुन ना दे भाई तोका। कुत्ता नहीं तो। माँ मोबाइल दे रे, बताए ना दे यार। बाबू, जा, मोबाइल में आप उधर बता। ना का घर है, कहूँ छोड़ के, हमारा घर छोड़ के जाए, एकर बियाह हो ना, और दिन तोके कौड़ी भाव में अगर बुढ़ऊ बेच ले ना, तो हमारा नाम बदल दिए। तोरे पैसा चड्ढा रहा, तू अपन चड्ढा ले, तू अपन चड्ढा ले, छिनारी का चड्ढा ले। हमका चड्ढा ना चाहिए, हमका चड्ढा ना, हमका मोबाइल चाहिए, हम बताए थे, हमार मोबाइल चाहिए। ना दे मोबाइल, मोबाइल, हाँ। जितना दिन तू बाय परे, उतना दिन वो बाय परे। एकदम दायित्व ये है। तई, तई। हमार मोबाइल दाम। तोरे से भौजाई केहू ना होई रे, समझे ना? अरे, तोरे से हाँ। करिए देवर केहू ना होई। हम जाना चाहिए। कर जा, कर जा, जा, हाँ। बता, जाता है हमारा बेटा, हाँ। ये है, जो उनका करके पूत पैदा करे है। हाँ, पकड़ जा, जानत रहा। काला है तो क्या हुआ, दिल वाला है। तू करिए, तार पूरा खानदान करिए बाटे। चुप रह रे, मामा, हमार मोबाइल दे बस, मोबाइल दे। कर जा, कर दे, का कर जा, बता ना, ठीक होटल कर है। अरे, मोबाइल हमार दो महीना है तू। कौन मोबाइल? हमार मोबाइल दे, ना, मार मुर्दा बताई दे, कसम से। अच्छा, कसम से। अरे यार, तो मोबाइल ना देबा। ना, मोबाइल ना मिले, ना तो कर जा। मोबाइल के पड़े, वो भाई तिलक चढ़ा था। हमार मोबाइल दे, अपन को ना जान, ठीक है कुछ ना? ना मिले। इस चक्कर में हमारा भाई का अगर तिलक चढ़ गया, फिर जान ली तो हम छोड़ तिलक चढ़ गयो, चाहे ऊपर पर आ जा तोरे भाई के रे। काहे ऊपर पर जाए? का ना ढेपका देखाओ हमका। फोन करे रहेन। फोन करे रहेन? फोन से ना। नंबर देखाओ हमका। मोबाइल दे। नंबर का देखबा यार? ये चाचा की कार धरब हम जवाइया ना के दुआरे सारे का मुँह ये ससुर जात हाँ फोने पे करे खिया बड़का तिलक खा। मतलब तो का लगता है, एक हम मतलब लिया जाते इलाहाबाद घुमावे? और कहाँ जाता है लिया गए तो बड़का तिलक वाली यहाँ। बतावे चला। इतना रोवा भले के इनकर भाई ओकर बियाह होत बा, यहाँ बतावे हमका तिलक चढ़त बा। अब रोवा भग ना रह गवा, ओकर बियाह होए, कोई वाला बा, ठीक है? एक पड़ाका मारे, डायरेक्ट तू जाए शमशान में किरबा जाना कि नहीं? पड़ाका, अरे बाप रे, पड़ाका, तेरी माँ का रह जा। एक हम बिना मारे, पड़ाका मारबे तू, पड़ाका मारबे हमका। पड़ाका। पड़ाका मारे। हाँ? सारे मेहर गुलम्मा सारे तोहरे सामने तरीका का बोले ई। ये काम हमका मेहर गुलम्मा ना कह बाबू, जान लग ना। मेहरारू धोती पछरबा त का कही तो? हम कबे ऐसे ना बोल, ठीक है ना? तू अपने गर्लफ्रेंड हो जाते कानून से पछरे तब ना। बाबू देख ला, देख ला हम। कौन गर्लफ्रेंड बा रे? कौन फ्रेंड बा? कौन फ्रेंड बा? गर्लफ्रेंड। हाँ, कौन गला फ्रेंड रे? गला फ्रेंड? हाँ। अरे वो पड़ोसन एक लड़की है तो है। तो का बा? राती राती जात हन मुलाकात कर के कपड़ा पछारत हन, देखा नहीं का करत हन। देख ला, देख ला बाबू, अब देख ला, देखा हमका जिन देखा हमार फोन देवा, हमका जाके बस ससुरारी यार। कहूँ ना जाए के बस चुपचाप इज्जत से जितना कहे वह उतना करे ना, बाप बना कोशिश कर, बस चापा सारे एक लठिया मोहवा के निकाल लेबू। हमका ससुरारी जाए के है, और हमका जाए में कौनो ताकत ना रह सके बाबू, तू ना रह सकता। जा, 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 हाँ। अरे हमारे घर चला जा, निकल जा तू ना पर। हमारे मोबाइल दो यार तू। लेकिन हमारे घर दिखाए जिन देना, मार के सारे चूनी चौकन। तो ना, ससुर बुढ़ा की यहाँ रहा जरूरत है। मोबाइल दे हमार बताई, मोबाइल दे हमार। हमरे बाबू के पैसा का आधा आधा बा, हथौली लियो फोरब आधा, तू ला आधा हम। करीबा नागेश भरा ना, फोन तोर कूच देबे। ए, टिमी खियाओ, ज्यादा बड़बड़ बोलबू ना, जवन ई नागिन यसिया हो ना, मारब गोड़हरा टूट जाई तोहार। तो मार के देखा, गोड़हरा टूट जाए। अजगर हो, मारा। अजगर हो। अजगर तो हज्जा यही हम, बड़की अजगर तोर वाली माई बात। कुदंगी, तै कुदंगी। अरे, तै कुदंगी, तै कुदंगी। हे कक्का, सुरती लेते देख खाली। सुरती। सुरती, सुरती हियाँ ले आ, यहाँ। तोरे किनारे का बे सुरती? ए बेटवा, सुरती ना ऐसे बा। मौका पे तैयार भागे सुरती मांगे। चला यार, इनका का भाई, चला, चला। हल्ला का होता? भैया रे, ने ससुरारी ना घर हमें ना जाए देथन। ससुर वाले हमारे एकदम सही समझाओ बे, समझाओ यार, हमारे बाबू समझाओ। अरे सरवा तो यार मारे का बतावत है। अच्छा। अरे यार। तेरी ए बेटवा पकड़, हमका ना का मार क्या था? मार के का, पकड़ ले बेटवा, हमका पकड़ ना का मार छितरा जाई। स्टैचू, दोनों जने, स्टैचू। अब ना जा बाबू, अब ना जा। सॉरी बाबू। 1 घंटा, 1 घंटा, 1 घंटा। चल, चल, चल। अब ना जाई। अब ना जा। अब ना जाई। जाइबे तो जो हमारा गाँव नहीं हा, तोरा जैसे पतोह मोरा कम नहीं बाबू, तोरा जैसे माल हमरा कम नहीं हा। बहुत लुबुर लुबुर का अच्छा जुगाड़ बताए। लुबुर धुबुर करत रही। हाँ, बहुत लुबुर लुबुर। हाँ। ए बाबू, ए बाबू। हाँ। ई भैया वाली मोबाइलिया हमका दे देना है, रिसिया जाए, हाँ, दे दे बेटवा, अब ना फिर जाए। हमका नया खरीदबा ना? हाँ, हाँ। कब खरीदबा? तू ये बेटवा, हाँ। जा हमार जौन करियाई पोखरी बा, हाँ। दो बच्चा बिहाए वाली, जौन ओकर खिया धिया दे ही। हाँ। ओकर ना, हाँ। तू जा बेटवा हाँक लियावा। ओकरे खिया जब से गए तब से आज तक बियाबा ही ना आए भाई। तब फिर बकरी आए, फिर चरावे के पड़े? ना चरावे के ना, ओका बेच डाउ के। बेचबा चरवाही लेब हम, 1 रुपया हाँ, चरवाही ले ले। रुपया ना जाए दे। हाँ, जा, जा तू अंदर आराम कर ले, बड़ा, बड़ा ए बाबू, हाँ। 5 रुपया हो दे, चड्ढवा फटा बाटे, या फटा। जा, ओ लइके आ, ओकर ये बेचब ना, ओकर जब पगहवना छोरौनी देही ना, तो के तू ले लीहा। हम जाते उधार के सियाई ले। हाँ, हाँ, जा बाद में दई दे। हाँ, जा सियाई ले। अरे राम हो। अरे बाप रे बाप। अरे राजा, बाबू सोई गया। सोई गया। बाबू सोई गया। चला, चला, चला। आ, जल्दी, जल्दी आ, जल्दी आ। आ, जल्दी, जल्दी आ। बाबू, ए बाबू, बाबू, ए बाबू। अरे मर वर गया का बहिने? बाबू, कौन आ रे? कब का हमारा यहाँ 1 घंटा सोहरावत है, बाबू, बाबू, बाबू ना चिल्लाता है। का भा? बकरी उकरी ना दे। का कहा? हमका सुनावत बा। का कहा है? का भगवती गाड़ू तो कब बकरी ले आए, बकरी बेच डाले बा अपन। हाँ? बकरी उकरी सब बेच डाले, पूरा गरियावत बा हमका। पैसवा? पैसवा ना, 1 घंटा हमका बतावत, चप्पल उप्पल उतार ले रही, का भगवती गाड़ू मेरे, ये मोबाइल लेके आया, एक्शन मारा था। अच्छा। बकरी उकरी ना बेच डाले बा। हाँ। कहाँ गई भौजी? ए भौजी, अरे तई खाना वाना बनाया है कि नाहीं कुछ? ले आ रे दुल्हनिया चाय वाय तनिका। ए बाबू, ए बाबू। का चिल्लात हा सारे, का चहिया लेके आवा है? या का घंटा लिया है? भौजी भैया है ये ना यहाँ? हैं? भौजी भैया ना यहाँ। काहे रे? काहे रे, सोवत रहा? देखा थे तो कहीं मारा सोया हा। का रे, सही घर में ना यहाँ का? देखते ना का? सोवत का है, तू मर गया यहाँ, पता अरे नहीं। बापा रे, रात के नींद का लागे ससुरी, गजब निकल है तेल लगा के। तेल लगा भैया, के। सुन बेटवा, तै जल्दी तैयार हो। अबे ज्यादा दूर न का होई, तैयार न हो। हम डायरेक्ट जात है घरे, रामदेव के बिटिया का पूछी ना, इतना परबल होइ गए यहाँ का बिना हमसे पूछे आके चली गए नइहरे, हम तनके सोवे लागे। तो चला फिर जल्दी, दूर ना पहुँचा हुई। हाँ तो चल ससुर, का ऐसे चढ़वे बे, चल बेकार है। जींस खरीदे है? अच्छा चल चल। कुर्ता पैजामा खरीदे है? रामदेव ना का बिटिया का बताई था।